हो खा लो पूड़ी से सब्जी गरमा गरम, खा लो पूड़ी। हो खा लो पूड़ी से सब्जी गरमा गरम, खा लो पूड़ी। नहीं, नहीं, ई बताओ, खाए का है? पूड़ी से सब्जी खाए का है कि सब्जी से पूड़ी खाए का है? नहीं, सब्जी से पूड़ी खाए का है। तब काहे उल्टा सीधा गाय के जौन है कंफ्यूज करत हो, हैं? और अभी तक तोहार तैयार नहीं भई, बैठी गाना गावत हो। हरदम गनवे नहीं गाई जाता है, कबो कमो कइ लीन करो। एक बात बताई दी, अगर हम सही से बोली थे ना तो तुम हमरे खोपड़ी चढ़ी के ना बैठी जाओ। कल ही गैस ओरान है, कहेन गैस भरवाए दो, गैस भरवाए दियो, और गैस नहीं भरवायो। चूल्हा जार जार त बनाई थे, कबो जरत है, कबो बुतत है, जाने कि नहीं, तबो हम बनाई थे खाना। और एक जन बूढ़ा है, वो हरदम चन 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 बोला करत ही। बताई थे, हमरे गुस्सवे लागत है, एक बात जान लियो, हाँ। और हम बिहान से बनाई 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 खाना। मने गैस एजेंसी वाला तोहार जीजा लाग है, दई दी गैसवा, पैसा नाई ली, आय? जब बताए दिहन अभी पैसा नाई है, कोनो मनरेगा कामो नाई चलत है, तो काहे कहिया तू यार कचाइन के रहत हो? हैं, हमार जीजा लागत है सब है, सब है हमार जीजा लागत है। मुर्गियो कहे नी कि चला जाओ वहाँ देवी पाटन बैंकवा से हियाँ जौन मोदी जी रुपयवा दिए थे 2000वा, वही में से निकाल लाओ 1000 और भरवाई लियो। लेकिन तोहरे काने तक जुआँ नाई रेंगा, बस कहा तुहे नीक नीक खाए चाही टाइम टाइम से गरमा गरम और कुछ नहीं। और सोचत हम खाली बनाई, हम बनाई, हम नाई बनाई, बनाई जरई जाए। हाँ, ना एको बूंद लकड़ी है, ना कंडा है, कंडा हुआ झुरान झुरान। पिछवाड़े चिपरी पाथर है, बूढ़ा से कहन उजारी के लायक फैलाए दियो। का कहा थे, "हमार तबीयत खराब, हम नाई जाबो का उजारी के फैलावे।" तो हमहू नाई जा, पर हमारा अकेल गर्ज नाई है। तो हम तुहू से जब बताए दिहन कि अगर तू बताई दो कि तोहरे पेटे में लड़िका है, तो आंगनबाड़ी अलगे से कुल सामान दिए थी और अस्पताले से पैसा अलग से मिलता है, तब तोहरे नाई सूझत है कि तनिका भर अकिल लगाई दो, झूठ बोल दियो, केउ जांच करे आवत है तोहार? अच्छा, कमाए धमाए के ना कहा हम झूठ बोल दी। मान ली थे एक दाई सलियम बोली दिए, तो कै दाई बोल दिए, बताओ ई। झूठ नाई बोलिहैं, झूठ नाई बोलिहैं। अरे कुछ सीखी करो, आय? जब चुनाव आवत है, प्रधान लोग कतना बोलत हैं, कतना के के बोलत है वोट लिए खातिर, तब तो एको दाई नहीं कहती झूठ बोलत हो। और तुमसे जो झूठ बोले कह दे तो कह देते हम साल में एक्के दाई, साला बोलो जितना बोली पाओ इस देश में। ए, बहुत दूसरे के पटीदारी करत हो। हमरे आगे खेंगलाओ ना जाने कि नहीं, जो झूठ बोलत होई ते बोलत होई, हमें झूठ नहीं बोले है। बड़ी ईमानदार नाई हो, झूठ नाई बोलबू, मौका लागे तो दूसरे कंडा उठाए लाओ। हाँ, ओए झूठ नाई बोलती। तो का करी, जब हमारे के चोरा ले जाते तो हम दूसरे चोराए लाई थे, वो तो बदली बदला हुआ। तब भाई आखिर महिया तो काहे मुद्दा बनाए रहे हो? मंदिरिया पे हमार कोनो सार चप्पला चोराए लगे रहन, दूसरे के लेके चलाए रहन, तब तो कहते रहो मंदिर से तू चप्पल चोराए लावत हो, तो का नंगे पैर आई? हम करी तो गलती हो जाए, तू करो तो बदली बदला हुए। सुनो, सुनो, यह बात के ही खत्म करो, पट्टी पट्टा। तू हम्मे कहो, हम तुहे कहन। लेकिन नई बात एक ठू ई है कि जब हम ललका दखिनहा के साथे बजारे चली जाई, नाई खेते खरिहाने चली जाई, जबकि वन्हा नाई काम करावत रही हमार, तो तुहे बहुत बुरा लागत रहा। अब आज तू सुखे के साथे आओ, नेटाहे के साथे आओ, खजुलाहे के साथे आओ, मन के बौराहे के साथे घूमत हो, तब तो नाई, हमें तो नाई बुरा लागत है। और वो नहीं ललका दखिनहा के तू बजारे लेके जात हो, तो हमें नाई बुरा लागत है। हम करी तो करेक्टर ढीला, तू करो तो रास लीला। अब ये हुआ, फिर नई बात तू हमास देहु, नया नया मुद्दा तू हमास के बैठ जाती, ओकरे बाद कहत हो तू झगड़ा करत हो। बहुत तोरे चौकी के बात चौका में करे कहावत है नहीं, एक जून खाना बनावे पड़ जाए, नानी माई याद आई जात ही। और नहीं जब हम इतना बेकार ही तो काहे नहीं हमें 4 दिन के खातिर नैहरे भेज देते हो, भेज दियो, बनाए खाइयो अकेला। तू तो चाहते ही नैहरे जाई करो, तुम्हें नैहरवा तो नीके लागत है, मैं जौन चार जने से गप मारत होबू, या हर बार गाँव टहर्रा मारत होबू, है नहीं? कोनो जिम्मेदारी तो रह नहीं जाई, महतारी करबे करिहैं, भैया करबे करिहैं, जीजा अइबे करिहैं, तुम्हें तो मजा ही आवत है। नाही तो तोहरो चार बात बर्दाश्त करी, तोहरे मैयो के चार बात बर्दाश्त करी, हम एकदम यहाँ लतेरी घास खाए के लिए बनी है रही। सुनो तो भैया, ये चार बात हमार बर्दाश्त करत ही। बताओ तनी कमेंट करके बताए दियो कहिया हमारे बर्दाश्त की हैं। अगर एक सुनाए हो तो बंदी 10 सुनाए दे वही जुड़ते, उधार एको नहीं राखे वही। और ये कहत ही हम हमार सुनत ही है। एक बात बता दी, बहुत यहाँ चनचनाओ ना, जाओ बहिरे बैठो। कहा के नहीं चाहिए भैया, अगर एक दिन भूखा रह जात है ना, अरे तो बरहो बदरक पानी थामे रहत है। 9 दिन के नाई है, एक दिन के भूखा रहे, आज खाना खाई ना। कहीं पूड़ी बनाओ, पकौड़ी बनाओ, कचौड़ी बनाओ, पनीर बनाओ, तब खावे, कुल बनाई थे। तोरे पर कितना नौटंकी आवत है। सुनो, अब इन्हें काव कही, इन्हें जैसे पता ही नहीं है कि तो बताई है, ना बताई, खाली भैया आपे सब जान लियो। भूखा तो हम खाली यह नाते रही थे कि मेर मेर खाए के मिले, संझा के आलू छौंक के मिल जाए, मेर मेर के ऊ मंगावत ही जौन है, कुल फल वल मंगावत ही, सेब आई है, अंगूर आई है, संतरा आई है, ऐसा खवाई 9 दिन करी थे ना, लेकिन तब्बो दहिया नाई बनत तो का करी? तहार दहिया ऐसे नाई बनत ना, तू कुल चीज का हमेशा लल्लाने रहत हो, चरचराने रहत हो। हम मोटाइत खाली यह नाते नाहीं कि जितना खुनवा बनत है ना, उतना तू बोल बोल जलाई देती हो हमार। एको बूंद बचत नाहीं कि फदिल आई जाए, समझियो? और तू कम नाहीं हो। आज चौराहा चला गएन, चार बिस्कुट फादिल का ले लिहेन इकट्ठे, अब मार के फोन कइके बतावे लागे, "देखे न दियो ना, पर्ची दियो तब दियो।" मने बताओ ले, हम कहूँ लेके भाग जात रहन, फादिल है तो कुल सामानवा ले ले रहन, घर ही में तो रहत है। एक बात बताई दी, तोहार हमें कौनो विश्वास नाहीं है। तू जौने मेर कहो ना कि तीन का सामान लावत हो, 13 बतावत हो। तब अपने ले आई करो, तीन के 13 हम लाइत है, 26 मा लाइत है, कह दियो, तीन के 13 काहे बतावत हो? बस खाली इनके पंचायत आवत है, खाली पंचायत आवत है।